अरे यार, इतनी जोर आनी आई कि भाई चड्ढी नहीं रह गई यार, कतहूँ दिखाती नहीं बा, पता नहीं का जनी कहाँ गए। भाई यार, इतनी महंगी चड्ढी रहन ही। चली उनसे सबसे पूछी तो। ई है यार, अबकी आपे आम बहुत फरा है। हाँ यार। तोड़ लीन जाए अचारे खटाई क्या? ए भाई, हमार चड्ढी देखे है यार दोनों जनी। यार, तोरे चड्ढी के हम कतौ ठेका ली नहीं क्या? अरे यार, हेराई ये कल अनिया आ रही जोन। अरे यार, 50 रुपये की नई चड्ढी ले। 50 रुपये हो तो बियाह कइ ली, तो ऐसा बतावा ता। हमारे पास सब आए हो ये बियाह। नहीं, सिर्फ 50 रुपये में हो पाए बस भाई। कैसे यार, 50 रुपये में बियाह करबे यार? अरे यार, सेंदूर, टिकुली, ये सब लागत है, मंगलसूत्र लागत है। अरे यार, मंगलसूत्र कितने का है, पता है तोहका? कितने का है? 50,000 से कम से कम आए भाई। मेलवा में लैली सस्ता वाला यार। अच्छा, रेडीमेड? और का? अच्छा। तू का अगर चड्ढी है तो वो ले ले 10-20 वाला, कौनो कपड़ा वाला सस्ता है। एक चड्ढा वहाँ ही उड़ के गा है, जानता है? हाँ। लेकिन हम तोरे जैसन तीन जने हम आई हैं यार, तोरे पास कमर ना आया है। हमारे ना वा फिर यार, हमारे वो जोने में रबड़िया लाग ना रहता है, हाँ। उहे वाली अटे। उहो नारा वाली है, हो ये कस लेहा करे रे बस। बकवास न करा, जो पूछते हुए बतावा, पता होए तो। इनके यार उहे प्लास्टिक वाली होए। प्लास्टिक नहीं बे, ओकर लास्टिक बोलत है। प्लास्टिक के कौनो चड्ढी होत है? उहे तो मारिए नाश कर देंगे हमका। कहो, कहाँ फैलाए रहे, तोका हटाए ना सकते यार। ए, तारे फैलाए रहे यार, जैसे नहाए के आए, फैलाए रहे झुरा बिना। बिजली के तारे पे? डारा पे, जौन कपड़ा बना ना रहता है। हाँ, ते बोला तू कहता तारे पे। हाँ, तो वह मतलब तारो बाना रहा था यार। तोरे घरे में एफएम रेडियो है? नहीं तो का? ऊपर देखा, समाचार में देत हैं कि आंधी तूफान बारिश आवे वाली है, सामान सब हटाए ले हैं। चड्ढी उड़ गया है, चड्ढी तो आई, हम चड्ढी देखत ही, हम पे आम रखावत ही। वो इतनी देरी से हेरा तैयार मिलती ना आया है यार। दूसरा दुआर देखा है, ये ना बा। तू ना पता है सही से यार? बता दे तो का देबे? का दे भाई, चड्ढी हेरानी है। अरे तो यार, ओकरे बदले कुछ देबे तबे तो बताउब यार। ए, नहीं दे दे, कुछ खर्चा बर्चा बताए दे फिर कहता है। का दी भाई? ऐ 100-200 दे दे, और का? ऐ 100-200 हो तो यार, कह ना बताई बियाह न कैली तो यार, हो तो। तू बियाहन बरइया चड्ढी अटता ना बियाह कैले हैं। वह निहार खाए कुछ ना, नहाए तड़के बियाह करे चला। बियाह में का पहिनते तू? वही बिना चड्ढी हेरता ही। को मतलब हमका कौनो पंडित बताए हैं तो का वो चड्ढी पहन बताए बियाह होइए, ऐसन हेरत हा तू? नाही यार। तब का नाही यार? दूसर ले। फिर वह बात कहा। अरे कुछ गेहूं चाउर बेच दे घरे से ना। सही कहा यार। तो? हमें का तो यादे ना रहन ही। याद है ना, नहीं तो चड्ढी उड़ी फड़ी हो जाए, देखा का तो हेर ले, हवा तेज चली गई दूसरे का। तू एक काम करा। का? तोरे पास चड्ढी नहीं ने, हाँ। और पैसो नहीं ने। हाँ। एक काम करा, तू वह जो चड्ढा उड़ के गाय जा, उहे ले ले। सही कहा था यार, हमार तीन चड्ढी ओमन बन सकत है। तो जा ले ले, वो सियाई ले है। सही कहा था, चलते ही फिर। जा, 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 वह नारा तोका अलग से लगवा कोई बस।